इतना मरचा कुल फरा रहा है, का बताई, को मरचवा देखात नाई बाटे है। हमें लाग कुल पड़ोसिया के कुल अगिया ले कुल तोड़ ले जात हैं। अब ना कहीं मांग ले, ये मंगबो न करिहीं। अब रात बिरात आए के हमें लागत है धीरे से कुल तोड़ लेत हैं। एको मरचा पता ना पेड़े में। और इन्ना कहे कि हाँ मांग ले, मांग के ले जाई खाई पी। और वैसे अगर कहे तबो हम दे दे तोड़ के। अब एको मरचा पता ना पेड़े में। अब खाद पानी हम दे, मरचा खाई दूसरे। एको मरचा पेड़े में नहीं रह गया बाटे। अब कहाँ जाई तोड़ के, कहाँ? मरचा पता ही नहीं एको। पता नहीं कहाँ तोरवार कुल आवत ही है। रास्ता चलत चलत रहे, चलत रहे, आइ के हम तोड़ के बस धीरे से निकल रहे हैं। तो देख तो अउबे नहीं करता। अब पता नहीं के आवत है तोरे, अब केका कहीं भी न देखे ताके। पेड़ लगाव बेकार बाटे है, जब अपने कामे में आए, दूसरे कामे में आए, का मतलब बाटे है। चला। एको मरचा पता नहीं है। हम पैसा लगाई लगाई, हम पेड़ मंगाई मंगाई लगाई थे, हम तो खाई नहीं पाई। का दुलहिन? दूसरे के तो मजा ले। का मजा ले? ए मरचवा हमार का से बाबू देखा था, एको मरचा पेड़ बा, एको मरचा पेड़ में नहीं है। पैसा लगाई लगाई हम मंगाई थे, खेत में लगाई दे थे, ये तोड़ तोड़ के सब। अरे रखावा कर, कहाँ रहत है? कहाँ रहत है? अरे घरे से रही थे। का करबू, महंगा मरचा, इतना महंग मनई, लेकिन करे अरे तो मांगे चाहे ना, चोरी करे से कह दिया चले, मांग के खाए चाहे ना। अरे बहुत मनई के ऐसन होत है, जाए जब संतोष करे, का करबू? अब संतोष ऐसे करी, हम चली बाजारे से मंगाई मंगाई खाई, वो हमरे पेड़े में के खाई खाई निहाल हो। हम तो कही थे 10-20 पेड़ और लगाई दे, और खाई जाए। हमें तो मिलबे नहीं करे, का फायदा नहीं 10-20 पेड़ लगाए। वहाँ कहीं पहले कह रहे कि ये ऐसी आरी आरी कुल गोड़ है, कांटा लगाई दे, मनई ना तोड़े। अब देखा, एको पेड़ में कतो मरचा को देखात बाटे है। का देखाए? जे नहीं होए, सिरका अचार बनवत। और का करिए, ये तो बने खाए। हम तो होती कहे मांग, इधर मांगे रहे तो देबे ना, तू कहाँ हो बात है? तो छोट छोट भले तोड़ ले। नहीं दिए रहे। भले तोड़ ले तोहार मरचा। सही की है। जब मनई मांग तो खुश है, तोड़ ले जाना। खुश न रहा, जब ना हमें मिले दूसरे से ही। तोहे ना दे रहे तो छोट छोट रंग के बड़ा खोजे तब दे। एक दिन तो और भेजे रहे, कहो मरचवई ना बाटे। हाँ, तब फुलात रहा, तब ना दिए रहे। हमारी राय फुलाए, छोट रहे, बच्चा रहे, ये कुल होए। कौनो बात नहीं भैया, तू गरियावा जितना जी भर के गरियावा, हमसे का मतलब बा? तो गरियोबे करब, जे हमार मरचा तोड़े। ये मरचा वो कहाँ फूटी है, जे हमार मरचा तोड़े? अरे, आजकल मनाए से कुछ ना होता है। मनाए से होत है का? मनाए से ना होत है। अब एक तो पेड़े मरचा नहीं ना, अब लगाओ बंद करा पेड़वा या तू उपार फेंक दे मरचवा या। अरे ना, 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 उपार, उपार कोई बताओ। दूसरे काम में आए, हमरे काम में आता करते हैं, हम रखते, तू उपार फेंक दे। कहीं प्रभु। काय जगह उपार दे? बता रहा हूँ, खोद ले जा थोड़ा सही। हाँ, तो चलाके खाया। अरे राम रे। जब हम ही ना पाओ खाए, तो तुम्हें कहाँ दे हम? फल हो खाना दीजिए। अच्छा भाई, ये ऊपर पड़े चाहे हमसे का मतलब, अपन करा, चाहे जे करा। हाउ कितना पेड़ है, हाउ? कहाँ? यही बड़का। पपीता के पेड़ लगाए रहे, वो देखा था ऊपर से चोरी हो जाता। जमाना ना ठीक, का करबू मनई, ना एक मांगे चाहे मनई कि आजकल मंगते ना है, मांगे छोट हो जाई। तब वो तो ऊपरे से कुल गायब हो जाता। का करबे, अब तो मरचा बाटे, ई चलते रास्ता मनई तोड़ लेही, अब तो जनाबे, अब छोटवा बड़ा चोर है, का करबू? हर गाँव में ये हालत है। पेड़ पानी दे दे तो उ हो जात है, ये सब खाए खाए निहाल हो जात है। हम तो कहत है तूने एक कैमरा लगवाए दे, सीसी कैमरा हो गया। दिखात रहे तू। सीसी कैमरा लागत है, जहाँ साइकिल वहाँ लागत है, अब एकर भी तो कैमरा लागत। तब का चिल्लात हौ झूठ है। अब खाए वाला सोचे चाहे ना, अब उहु से एक पेड़ बा, का करे हम जाई तोरे? यही बात, यही बा। खाए वाले, चोरी करे वाले इतना चालाक ना होते हैं। जाए भाई, ये तू अपन जब करे, करे, हमसे का मतलब है? हम तो कहत रहे, एका खान खमाई दे, ले जाए लगाई के, अरे जरूरत पड़े, दो चार मरचा ले जाए कहूँ। सही कहा। तोरे यहाँ रे बचा रे, हमरो काम दे, तुम काम। हमरे यहाँ रे गोड़वा काट ली, गोड़वा काट ली। अब तो हो गए बिना पूछे गलती भाई, हम ना जान पाओ ना। अरे तो हम बोल बताई चाहूँ ना कि हाँ। मरचा लेते हैं। मरचा, मजाल काट के मरचा छू दे। ना, एक लगे तू अपनी यहाँ लगाई दे, तो हम काम दे, हमरो काम। ये रे, तो एको मरचा बचबे न करे। का बचे? ये बचबे न करे। तोरे मोबाइल चलावे के और टाइम बचे तब ने। मोबाइल चलावत है तो अपन चलावत ही नहीं। चलाओ भाई, चलाओ, जा तू ऊपर पड़े, चलाओ। कुल मरचा तोड़ ले जाते हैं, उनकर आँख फूट जाते हैं। मरचा देख ना जाते, ई मरचा खरा रहे ना, वही चोरी चोरी तोड़ तोड़ निकल ले। का भा बहिनी? मरचा देखा तो दादी, कुल हमारे एकदम कुल खतम हो गया, ऊपर मरचा बा पेड़े में। ये है, एक दिन मांगे चार मरचा, हमें देवे नहीं तो आप भले सब तोड़ ले जात बाटे। आवत ये कहा तो हमें नाई दे, हमें नाई दे। हाँ, जब देत रही तो तोड़ ले जा, तोड़ ले जाए। देत रही। जा उहो सुना, और ना जा उहो सुना। और यहाँ चोरी हो जाए तो मरचो हमारे। जे आए उहे कहे, हमें तो ना देते। दे दिहे खाली हाल बाटे है। मरचा देत रहा तोड़ तो, और खाए खो जाए, बाद में कहीं हमें दिहे रहो, भले चोरी हो जाए। यही हाल, नुकसान हमार, सब खुश हो जाते हैं। ऊपर से ही बोली कि का भा, का भा। अब केहू देबे न करे मरचो, अब दे दे दूसरे के ले जाई, अपन लगाई नहीं है।